जिंदगी में तू बहार बनके, आए हो मेरी जिंदगी में तू बहार बनके, तू प्यारे प्यारे बनके, तू प्यारे प्यारे। जल्दी जल्दी बहार लेई, जल्दी से बहार ली, हमारे अम्मा बाबू गा हैं खेते में, तब तक हम बहार बहार के खाना बनाए लेई। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, मिले हो तुम हमको बड़े नसीबों से। हाँ जीजा, हाँ, हाँ, देत हई दीदी का, देत हई। ये दीदी के लगा पहुँची हई। हे दीदी, हे दीदी, हेला, हेला, हेला जीजा फोन किए हैं, ला बतियाइ ला। हाँ जीजा, हाँ, हाँ, दीदी आवत है, देत हई दीदी का। का बहिनी, का कहत है ना तहार जीजा? हमरे बहुत लाज लागत बा, का बतियाई? हेला दीदी, ला बतियाइ ला, बनाई त कहिए देखा बतियाई ना। हाँ जी, हाँ बोला, हाँ जी, का बतियाई? हमरे बहुत लाज लागत बा। अरे चाहे जवन बोला, अम्मा बतिवाए कहत हीन अम्मा। अम्मा कहत रहिन कि कैसन साड़ी लेइहे पूछ ल्या, वही ताई फोन करे रहेन है। हम्मे का कहे के बाटे, अम्मा से कहि दा जवन अम्मा दई देइहे उहे हम लई लेब, चाहे जवने दई देइहे, हम्मे कुल निक्के लागत है कुल, जवने अम्मा खरीद देइहे। और बतावा काव करत रहू है? कुछ ना करत रहे, कुछ ना। ये दुआर बहारत रहेन है, अम्मा के बाबू ग रहन खेते में, हम सोचे लावा बहार बहार देई, तंची तब चली खाना बनाई, इहे दुआर में बहारत रहे, कुछ करत उरत नाय रहे। हाँ, हाँ, बहार ला, बनाई ला, ये अम्मा फोन कराए रही तो हम करे रहेन। हमहू जात हई खेते में। जा खेते में जा, जा, जात है या तो, जा ना, आपन ध्यान रख्या। लागत भाई हमरे दमाद फोन करे हैं का, हमार बिटिया बहुत खुशी से बतियात बा। हमार दमाद बहुत ख्याल रखत हैं हमरे बिटिया के बहुत। अरे सुनीता बिटिया, के है, कैसे बतियात हौ? हे जी, रखा, अम्मा आई गई हैं ना, बादे में बतियाब। वो नहीं रहेन अम्मा, वो नहीं रहेन है के, सासू अम्मा फोन कराए रहिन है के साड़ी खरीदे ताइन, कहिन पूछ ले कैसन साड़ी लेइहे। हम कहेन अम्मा, चाहे जौने साड़ी दई देइहे उहे लई लेब, हमें का करे के है, दे ले का सासू अम्मा के बाय, जवन दई देइहे उहे नीक बा। हाँ बिटिया, हम जानित है, जानित है हमार बिटिया जवन जे दई दे नाही नाय करत। हियाँ रही तो तू पहिनावत हो अम्मा, उहाँ सासू अम्मा पहिनइहे, हम काहे ताई नाही करी। अच्छा हे बिटिया, चला जल्दी से खाना बनाई ला, जाई हमरे सब बाजार के आई, कुछ खरीद बरीद लाई। 4 दिन रहि गे बाटे बिटिया, तोहरो बियाह 4 दिन रहि गे बा, 4 दिन बाद बराते आई जाए, का करबे न खरीदब बरीदब तो। जा अम्मा, जा खरीद लावा। हमारे अम्मा बाबू बहुत ध्यान रखा थेन हमार, बहुत दिन भी हमरे परवरिश में रहा थेन। जाई, जाई जल्दी जल्दी बनाई लेई। भैया हो, तो हम आप तहरो कमवा देख लेब, अपनहु कमवा। तनी चला जाते हमरे ससुररिया, और लिया लौत्या ओका। जानत है, आज एक महीना गए होइया, कुल काम भौजी का अकेले करे के पड़त है। लिया लौत्या अपन दोनों जनी मिल बांट के करत ही, ठीक रहत है। ठीक बाटे छोटे, चला जाबे। का करही के बाटे, देख लेबा तो कमवा, त हम चला जाब, लिया लाइब। हाँ सासू अम्मा, हाँ, हाँ सासू अम्मा, बोला, का कहत हऊ? हाँ, केके शादी? बनवारी के? अरे ओके का शादी बियाह के पीछे परी हऊ, हैं? अनाथ लड़किया ओके चलत ही शादी बियाह करे। हे दुल्हनिया, ऐसे ना बोलू जानू, वो अनाथ है तोहरे सबके ताई, लेकिन हमरे ताई ना। जब से अपने पैर पे भा बाटे तब से हमरे ही सेवा करत बा। आ तोहरे दुई जने हया परदेस पकड़ लेहे हया, कहियो नाय बाटे के माई खबर लैलक, माई कैसे हईन, मरत हईन कि जियत हईन। अच्छा तो बूढ़ा हुआ अनाथ ज्यादा होई गया, हमरे सबन कुछ नाय भए। साड़ी कपड़ा मंगाई जात बा, बियाह कई जात बा, का करबू बियाह गवन कई के बतावा? हिस्सा हसिया देइ के बा हमरे सबके में। हिस्सा तो देबे करबे, हमार सेवा पाती उ करत बाटे त हिस्सा तोहरे सबका देब हम, वही के देब। और रही बात साड़ी कपड़ा के, त न लावत जा, हम खरीद लेबे, हमें जवन खरीदे बरीदे के रहे। जा, जा, जा खरीद ला। केके फोन रहा मलकिन, केका गुस्सान रहो? बूढ़ा रहिन है और के रहा है, जात हिन ओके बियाह करे बनवरिया के, जानत है वो अनाथ फनाथ बा, बियाह कई के लायक ओके मेहररुओ ही बैठाई दे, केकरे में से हिस्सा ले? तोरे सबे सोचा, अपने में का हिस्सा ले, कहत ही को तो दो चार ठो साड़ी कपड़ा लेहे आवत जाया, और 3 दिन बाद बियाह में चला आया, हम तो न जाब, तोरे लोग का जाए के होए तो जाया। अरे मलकिन, हमरो लोग न जाब, ओकरे अनाथे के बियाहे में जाबे? माई के बुद्धि खराब होइ गई बा, और कुछ नाहीं भौजी, माई के बुद्धि खराब होइ गई बा। माई के केतनो समझावा, लेकिन उहै उनका नीक लागत है। कहते न ना कि बाप ओप रहे तो सही रहे, लेकिन जवन मेहरारू राड़ होत हिन न, वे अपने मन को होइ जात हिन, जनबे करत है, बुढ़ऊ तो है न नाहीं कुछ बोले वाला। कुल हिस्सा पाती इनके नामे होइ गया बा, यही के नाते। कराई दा, कराई दा, बियाहे में अपने लोग का चले के नाय बा, कराई दा उनका बियाह। अच्छा हे भैया, तू जा ओका लियाए लावा, हम जाई कमवा पे, नाहीं तो देर होत बा। हाँ, चला हो छोटे। ए दुलहिन, आज तहार मुँह देखाई रसम आटे, निक्के तैयार उैयार होइ जाओ। हे सासू अम्मा, कहत रहू है कि हमरे जेठान हइन, जेठौत हइन, दू दू जने कहाँ हइन, नाई देखात हइन सासू अम्मा। न बियाहवे में गएन है केहू जने, सिर्फ तुहिन रहू है कि अपना रहेन है, और दो चार जने और रहेन, और केहू घरौ नाई देखात बा सासू अम्मा, कहाँ गइन दीदी? हे दुलहिन, उनके सबके हाल न पूछा जानू, उनके सबके काव हम कही दुलहिन, बलाए है बियाहे में, लेकिन जौ कहा आए होए एक्कौ जने, पैसा के घमंड होई के बाटे बहिनी, और कुछ नाय। हमरे ताई उनके लोग नाय मरत हैं, पैसा ताई मरत हैं। तू एका कुल न सोचा बहिनी, चला, चला अपन तैयार होइ जा, मुँह देखाई रसम करा, हम तो हई तोहरे साथे। ठीक बाटे सासू अम्मा, तू तो हइये हऊ हमार। हम चलत हई और जल्दी आऊ दुलहिन। हमार बूढ़ा बहुत मुहाथिन बहुत, लेकिन का जनी काहे का बड़े जने जिज्जी नाय आइन बियहवा में। घुसुरी गेवा बरे धा, सरिये मझारी, घुसुरी गेवा बरे धा। ए हाँ बहिनी लोग, हमार बूढ़ा सुबेरे से बैठी हइन, वैसे कुछ खाए पिए नाय हइन। जाई दे दी है पकौड़ी, खाए के पानी पी ले आए। का करी है, वैसे सुबेरे से बैठी रहत हिन, दिन भर वैसे बैठी रहत हिन। केतना उनके समझाई थे, लेकिन जो कहा कुछ खात पियत होय। ए सुनीता, अम्मा के देहू है पकौड़िया? नाही जी, ये तो लइके जात है अम्मा ताई। यहाँ अम्मा बटबे ना किहिन, जाई देखी एकरे दुआरवा हइन। चला दइ दा अम्मा खाई ले, और हमहू ताई वही लेहे आऊ, वही अम्मा के लगा हमहू चलत हई। ए अम्मा, ले पकौड़िया खाई ला। सुबेरे से कुछ खातिउ पीतिउ नाई, ऐसे यहरी वहरी बैठी रहत हो। काव करे दुलहिन, काहे नाई खाइत पीत, हमरे मन में बहुत खटक रहत है, यही के नाते हमरे भूख पियास नाई लागत। काहे ताई खटक रहत है सासू अम्मा, काहे इतना टेंशन लेहे रहत हो? का बताई दुलहिन, तू का जानबू, अबहिन 4 दिन आए भा, ये घर के हाल तू नाई जानते हो, बनवारू बेटवा नाई जानते, आज तक हम उनसे कुल बात छुपाए है कुल। लेकिन अब आज अपने बेटवा के हम कुल बात बताई दियब, अब कौनो बात न छुपाइब। कवन बात बताई देबू माई? अबहिन तो नाई कहियो कुछ बतायो। इहे बात बताइब बेटवा कि तू हमार बेटवा नाई हया, तू अनाथ हया बेटवा, अनाथ। यही के मारे तो दुई जने तोहरे बियाह में नाई आएन है, इहे बात रहा बेटवा। वे सब कहिए कि तू उनका ज्यादा मानत हो, वे अनाथ हएन, हमरे सबे तहार बेटवा है नाई मनतू। यही के मारे बेटवा उनके दोनों जने देखा थया, हमरे नाई आएन तोहरे शादी में। बेटवा हो तो 4 दिन के रहा है, तहार बाबू जात रहन काम करे, वही रास्ता में पड़ा रहा है, उठाए के लेके चला आएन। तब से बेटवा तोका हम पालत पलोरत आपन लड़किया मान के इतना बड़ा कई देहे, लेकिन अब बेटवा अब नाय सोच पावत है कि तू हमरे घरे में रहब्या कि ना रहब्या। उन्हन तोका देखे नाय चाहत हन, जब से उन्हन के बियाह गवन होई गया। कौनो बात नाय बा अम्मा, कौनो बात नाय बा, भैया वैया नाय देखे चाहत हैं, हम तोहरे साथे रहब तोहका देख के, हमें नाय भैया वैया के साथे रहे के बा, तोहरे साथे रहब अम्मा। वही के मारे कहत रहन बेटवा, जाता कागज उगज लौते कुल हिस्सा तोहरे नाम कई देई। बेटवा हो, हमार अवस्था घटत बा, जनते है, पता न कहिया चली जाई छोड़ के, तो उन्हन तोहका रहाई न देइहैं बेटवा, रहाई न देइहैं, 1 घंटा न रहाई देइहैं। कौनो बात नाय बा माई, ना रहाई देइहैं तो हमरे सब निकर जाब, का हमरे सब के हथवा पैरवा लई लेइहैं, दोनों परानी आपन कमाब खाब। हाँ सासू अम्मा, सही कहत हन, तू जब तक रहा तू टेंशन न ल्या, तू खा पिया जानू। और रहा बात हिस्सा के, तो हमरे सबका केहू के हिस्सा नाय चाही, हमरे सबके हाथ पैर बना रहे, कमाए कमाए खाई लेब सासू अम्मा, तू टेंशन न ल्या। नाही बेटवा, उन्हें निकाल देइहैं, तू कहाँ जाब्या? अच्छा ला सासू अम्मा खा, तोहरे सैती बहुत टेंशन रहत है। कहो माई, हम कुछ सुनत हई, हम सुनत हई कि तू इनके अनाथ के नाम जाती हो हमार जायदाद दे, जौन लावारिस बाटे। हाँ, जे हमार सेवा पाती करे ओका देब, और तोरे लोग के ताई अनाथ, हमरे ताई अनाथ ना है, हमार बेटवा है। इनका सारे के अब्बे हम निकारित घरे में से अब्बे, देखित कैसे देत हू। अनाथ के जाती हैं हमरे सबके जायदाद दिए। उ सार लावारिस का जनी कहाँ से हमार बाप उठाए लाए हैं, आज हमरे सबके पेटे पे लात मारत हैं न सरऊ। बस इहे इतना सुन लिहू कान खोल के, जानू, महतारी हो तो महतारी के नाय रहू, नाय तो तुहू का लइ जाए के कइ दे वृद्धा आश्रम में, और इनहू सरऊ के खेद देब अपने घरे में से मार के। तू हम्मे वृद्धा आश्रम के धमकी देत है, या? तू वृद्धा आश्रम कह के हम्मे का करबा? तू हम्मे कहीं भी पठाई दे जाने, लेकिन बा कुल हमरे न हथवा में, जवन हमरे हथवा में बा, ओका तू पाए नहीं सकत्या, ओका हम केहू के भी दे दियब। भैया, ऐसा ना बने, पलझाई के काम ल्या। को बूढ़ा, तू घर के जायदाद एका दे जाती हो अनथवा का, मेरे सब दूसरे से सुनत है आज यह बात, जानू? हे भैया भौजी, हमरे ऊपर इल्जाम ना लगावा, हम नाय माई से कुछ लेत हई, माई कहत जरूर रहिन, लेकिन हम कहे माई हम्मे कुछ नाय चाही, हम्मे खाली जब तक जियत हऊ तब तक तहार प्यार आशीर्वाद चाही बस, हम्मे न हिस्सा चाही, न धन चाही, न धर्म चाही। तहिन सारे कुल है तहिन, जब से तै आए है घरे में ना, तब से हमरे सबके जीव के कलेश लाग गा। हम कुछ नाय करेन भैया, हम तो माई से कहत हईन हम्मे कुछ नाय चाही। ओका काहे बोलत है, उ का करे बाटे? अरे बेटवा, अरे बेटवा, बचाए ला हम्मे, बचाए ला बेटवा, हमरे हाडे आई गे, हाडे आई गे, नने आई गे, हमार जियरा लाई लेत हैं। माई, तू का कुछ न होए पाए, तू टेंशन न ले, हम हई, हम हई माई, तू हम्मे छोड़ के चली जाबू तो हम कहाँ जाब? मरा तू, मरा बूढ़ा, तू जितना जल्दी मर जाए ना, उतने हम लोग मनावत हई। चला हो, चला, ई मरे द बूढ़ा, चला, इसे भाग चला। यहीं रहबे ना, तो देखत रहे, सुई दवाई करावे के पड़े। सुई ना, इनका दवाई कराई, इनका तो हम मनावत हई कितना जल्दी मराए। ए सासू अम्मा, सासू अम्मा, टेंशन ना ले, हमरे दुई परानी है, दुई परानी है, तो का अस्पताले ले चले ताई। भैया, कितना जल्दी खबर सुनाई जात कि बुढ़िया मर गई है, जान ले। जब तक बुढ़िया मरे ना, तब तक घर साफ होए ना। जनबे करत है या, बुढ़िया वही को मानत है, वही अनथवा का। कुल जानत है छोटे कुल, एक नाते तो हम सुई दवाई करावे नाई गए। 4 दिन बाद। हे जी, अब तो सासू अम्मा चल बसिन, अब अपने सबके घर में रहे ठिकाना नाय मिले। चला, चला कहूँ निकर चली। सुनीता, तू काहे टेंशन ले हो? हम हई ना तोका कमाई के खियावे ताई। ऐसा घर माने कुछ नाय। हम और तू सही सलामत रहब, हाथ पैर बना रहे तो बहुत कुछ बनाई लियब। बस ये कागज बा उनके दोनों जने के, ये कागज दे देई, बस भाग चली। कोई बतावा, अब तो माई मर गई, तब तोहार लोग के काव बाटे है घरा में, अब नाई निकर पावत है या? ऐसनी आसानी से ना जाइए भैया, इनका धक्का मार के निकाले के पड़े। इनका घरे में कुछ नाय बा, जब तक माई रही ना तब तक ये रहेन है। इनके काव बा अब, इनके नाम एको कुछ जाए वही के नाय बा, जाए ना जायदाद। अगर आसानी से निकल जाए तो ठीक बा, ना इनके लोग धक्का मार मार के निकारब। हे जी, अब इनके सबका 1 मिनट हम देखे नाई चाहित जाने, इनके सबका यही दम तुरंत तुरंत निकारा। हे भैया, हमें तोहरे धन के जायदाद के लालच नाय बा, नाय त माई कहत रहिन हम लिखवाई लिहे होइत जाना। और रही बात तोहरे घर में रहे क्या, हमरे दुई परानी खुदे निकर जात है, हियाँ ना रहब। बस इहे माई कागज देहे रहिन है, जाना, इहे कागज तोहरे लोग का दिए आए है, इहे अपन कागज लइके धइला, हमरा सब जात है। ई कैसन कागज है रे, कैसन माई देहे हईन? माई दूनो जने के नाम LIC किहे हैं, ओनही में कागज बा दूनो जने के, 5 लाख छोटके भैया के नाम, 5 लाख तोहरे नाम। हमरे नाम कहत रही करे, हम कहे हम्मे नाई चाही, जाने? उहे कागज बो, कागज दई दियत है, अब जात है हमरे दुई परानी। ए सुनीता, चला अब, अब हियाँ ना खड़ी रहा। ए भैया, बनवारी भैया, तोका कहूँ नाई जाए के बा भैया, कहूँ देख लेहे तोहार ईमानदारी भैया, देख लेहे। दूसर भाई होत ना तो कुल पैसा कौड़ी अपने नामे कराई लियत, लेकिन तू कुल हमरे लोग के कागज सिरजी सिरजी के धरे रहा भैया। अब ई घर तोहारे आटे, अब हमरे दुई भाई जात हई परदेस, जब ये आइब तो हमरे सबका खाली अच्छे से खातिरदारी कई देबा किहा बस। हाँ भैया, बड़का भैया सही कहत हन। ला ई कागज, ई कागज हमरे सबे तोहका दई के जात है, ये तोहरे नामे कुल पैसा कराई देबे। हमरे सबका कुछ नाई चाही भैया, कुछ। हमरे सब तो कमात धमात है। हमरे सबके आँखी में पट्टी पड़ गया रहा भैया, पट्टी। हमरे सब कहे तू अनाथ हया, हमार कुल लई लेब्या। लेकिन भैया हो, तुका कहूँ जाए के नाई बा। हाँ छोटकऊ, सही कहत है न तोहार भैया, तुका कहूँ नाई जाए के बा। इहाँ में यो छोटका चढ़ाई देहे इनके सबका जाने, तब इतना इनके सभे आए के बोलेन है। हम नाई जानत रहे तोहरे अंदर इतना ईमानदारी बाटे, तोहे सबका कहूँ ना जाए के बाटे छोटका। तू हमार आज से छोट बहिन हेउ, तोका अपन देवरान नाई छोट बहिन मानब। त जैसे तू हमें छोट बहिन मनबू, वैसे हम तोका अपन बड़ी बहिन मानब। अब यही बात पे हंसा, तू हंसा, बड़े जने हंसे, तब हमरे सब ये घर में रहब, नाई त चला जाब। अब जैसे तू हमरे लोग का बड़ी बहिन मानत हो, आज तक मानू, वैसे हमरो सब तोहका मानब अपन छोट बहिन। जवन न रहे तवन हमरे सबसे कहो। ठीक बा दीदी, कुल कहब। अब ऐसन ना बा तोह लोग छोड़ के चला जाए त फिर नहीं आया। तोहरे सब 2-2, 3-3 महीना पे आवा किहा। हाँ भैया, लई कागज धरा, हमरे सभे जात हई, फिर आई थे 2-3 महीना में। कहानी अच्छी लाग हो त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कइ दिहा भैया, और शेयर करब ना भूलत जाया। और हमरे बर्बाद नगर वाली बिटिया के ऊपर ऐसे अपन आशीर्वाद और प्यार बनाए रख्या। और जैसन कहानी लावे के होए आगे कमेंट कइके जरूर बताए देवा करा कि कैसन कहानी तोहरे लोग देखे चाहत है, या वैसे कहानी के साथ मिलित है नेक्स्ट वीडियो में। धन्यवाद।